रतिये से बड़ा याद आवत बा दुनो बिटियन का। अबकी छुट्टियो मनावे दुनो बिटिया नाई आई, कहत रही बाद में आइब, बाद में आइब। का जनी कब अइहैं कि नाई, कि मइयो के खोज खबर ले ली तनी, चल के रह ली उनके साथे। जब फोन करो कि बिटिया आओ, घूम जाओ, आओ 2-4 दिन रह लियो हमरे लगे, त दुनिया भर के काम गिनावे लागत ही, अम्मा ई काम बा, अम्मा ऊ काम बा, ई निपकाई ली, ऊ निपकाई ली, तब आइब, तब आइब। लेकिन कान कब अइहैं, कान कब उनके सबके साइत बनी। बिटियवन के शादी बियाह कइ दिहन, भतार पाए पाए गई, तो माई के भुलाए गई, भुलाए। ई नाई कि मइयो के खोज खबर ले ली। फोनवो नाई करती वन्ने कि ला फोनवा कइ के बतुआई लेई। हम ही करब तब बतुअइहैं, तब बतुअइहैं। ई नाई अपने सोई कि ला फोन वोन कइ लेई। ला बलाई दुल्हनिया का, लगवाई फोन दुनो बिटियन के लगे, पूछी का हाल चाल बाटे। हम तो महतारी होई ना, हमार तो जीव नाई मानत, उनके लोग के मान जात है। दुलहिन, या दुलहिन, या कलुआ महतरिया। बैठे बैठे खटिया बुढ़न चौका हमेशा का जनी का लाग बाज रहत है, हरदम टर टर किए रहिहैं। कान का बोलावत ही, जाई देखी। अरे का करत है रे कलुआ के माई? या दुलहिनिया। का हुआ सासू अम्मा, एक सांस में चिल्ला ढारत हियो? अरे कुछ करत धरीला, सत्या नाई बैठी रहिला तोहरे खान। अरे हाँ दुलहिन, अब तू ही है घर में अकेल चौकेल, तो तू ही कुल देखे करे के पड़ी ना। हम थोड़ी ना करे लायक है, जौन हम तोहार हाथ बटाइब। काहे गुस्सात हियो? जानत हियो कि घर में अकेल चौकेल है, तब तो टर टर किए रहत हियो। न जनी का जनी हमेशा का तुहार घटा रहत है। का बोलाई हो, बोलो? या दुलहिनिया, तनी दुनो बिटियन के लगा फोन लगाई देते, तनी बतुआई लेतन। बड़ा याद आवत बा दुनो जन का। अब पूछतन, अइहैं कि नाई अइहैं अबकी घूमे टहरे, पूरा छुट्टी बीत गई नाई। ई बुढ़िया तो जीना हराम करले बाटी, अपने साथे साथे अपने दुनो बिटियन के भी बोलावत ही हमार जीना हराम करे खातिर। चैन नाई पड़त बाटे इनके बुढ़न चौके, अबकी इनके दुनो बिटिये नाई आई छुट्टी मनावे तौ। का बताई बहिनी, घर में तो ऐसे दुनिया भर का काम रहत है, उनका दुनो जनी आए जाती ना तो जैसे लागत है कि ससुरनिया में कुछ पइबे नहीं करती खाए पिए के। भौजी ई बनाओ, भौजी ऊ बनाओ, भौजी हई लाओ, भौजी हऊ लाओ, एकदम से अपने अंगुरी पर नचाए रहती हमें नचाए। दिन भर उन्हन भतरा काटिन के बनावत, खियावत, माजत, धोवत हमें बीतत है, कमर टूटी जात है हमार। फोन लगा लगा बिटियन के बोलोइहैं ये बुढ़न चौ, जब लगाई देब तब न बतुआबू, कह दी थे फोनवे नहीं लागत बाटे, हाँ नहीं तौ। का हरियन कैसे बतुआए लागत है अपनही में बड़बड़ बड़बड़? हाँ दुलहिनिया, कहती फोनवा लगाई, पहले मोटका बहिनी के लगे लगाई दियो, फिर ललका बहिनी के लगे लगाई। पहले लगा देखी का हाल चाल बाटे, पूछी कब तक अइहैं ने। हाँ हाँ लगाई थे। का हुए बड़की जीजी का नंबर? 3 5 13। हाँ ये तो हुए। ओ बड़की जीजी के मोबाइलिया में बैलेंसवा नाई बाटे सासू अम्मा, इनके फोनवा ना लागी। अब का करी सासू अम्मा, बड़की जीजी के फोनवा ना लागत है। छोटकी के लगाओ तब, ललका बिटिया का। ए बाप रे बाप, दुनो बहिनियन के नाई फोनवा लागत है, इनका तो नेटवर्कवे नाई बतावत है, कहत है नेटवर्क नाई बाटे ना, कवरेज क्षेत्र से बाहर है। नाई लागत बाटे सासू अम्मा, दुनो बहिन का फोन नाई लागत है। बड़की जीजी के मोबाइल में बैलेंस नाई है और छोटकी बहिनी का मोबाइल में कहत बा कि नेटवर्क नाई बाटे, कवरेज क्षेत्र से बाहर है। अब का करी, इतना याद आवत बा दुनो मिलन का, कहे ला खोज खबर ले ली, हाल चाल ले ली, तो फोनवा जरी गा बाटे, उनका सबके लगते नाई है। अम्मा, अरे मोटका बिटिया, ललका बिटिया, तोहरे दुनो जनी? हाँ अम्मा, हमहू और जिज्जी आई गएन। हे माँ, माता जी, तनिको भर हमरे काने में भनक पड़ा होत कि ई दुनो जनी आवत हैं, तो हम अपन बोरिया बिस्तर बांध के चली गए होतन नैहरे। अब तो हमें जूझे क पड़ी। का बा भौजी, काहे इतना चौंकी है? अरे नहीं जीजी, अचानक आई गए तोहरे लोग, ससुरारी में सब कुछ ठीक ठाक बा ना? हैं? कि नंदोई लोग मार मार भगिया दीन तोहरे दुनो जन का है, हैं? अरे भौजी, मने नंदोई लोग का रहे के बा कि नहीं रहे के बा घर में, हैं? हमन के मार के भगाइहैं वाला। ऐसे अचानक तोहे लोग आई गए ना, यही नाते हम डराई गए कि कौनो बात तो नाई बाटे, यही नाते चौंक गए और कौनो बात नाई है। अरे भौजी, का है ना कि छुट्टी में तो आ नाई पाएन, हमरे लोग के नंद आई गए रही, तब उनके लोग के छोड़ के कैसे आई? साल भर के बाद तो आइबे करत ही, ई नाते नाई आवा गा है। अब फिर यहाँ जब आवे के भय तो धान लगावे के रह गए रहा, तो ई भय कि धान वान लगाए ली तब निश्चिंते जाई। तो ई धान वान कुल लाग वाग गए है, तब दुनो बहिनी है आवा गए है, कहना अब चली हमरे लोग नैहर कह के आवा जाए। अच्छा किहू बिटिया लोग, अच्छा किहू, कब से तोहे लोग के हम राहे देखत रहन कि अब की हमार बिटिया लोग छुट्टी मनावे नाई आई। ए अम्मा, ऐसे कभो कौनो साल भय है कि हमरे सब छुट्टी मनावे ना आई, हैं? आई गए ना, अब हमरे लोग रहब एक महीना तक। अरे हमरी अम्मा, एक महीना का बोरिया बिस्तर लइका आए बाटी रहे। अरे बाप रे बाप, हमार तो कचूमर निकल जाई। बहुत अच्छा किहू बिटिया जौन एक महीना छुट्टी लइके आए हो। हाँ, एक महीना हमरे लगे रहबू ना, हमरो जियरा हरियर होइ जाई। आओ बिटिया, आओ, आओ खटिया बैठो, आओ। और बता अम्मा अपन हाल चाल, तर तबियत तोहार ठीक बा ना? हाँ बिटिया, जौन भी थोड़ा बहुत खराब हो रहा तोहरे दुनो जन के देख लिहन ना, तो ठिकाई गए, ठिकाई चंगी होइ गए एकदम से। स्कूल है। हाँ, छूटे टाइम होइ गा ना। अरे हमार बड़की छोटकी दीदी आए हैं। दीदी नमस्ते। खुश रहो भैया। छोटकी बुआ गोड़ रखी ताए। अरे हमार बाबू, हमार भतीजा जुग जुग जियो। बड़की बुआ गोड़ रखी ताए, खूब जमका आशीर्वाद दियो कि हमरा जल्दी से बियाह होई जाए। तब कही हमार भतीजवा काहे इतना दुबराए करिया भा बाटे, बियाहवा बिना दुबराई गए हो बच्चा। अरे पढ़ लिख लियो, बड़का होई जा, त खूब सुंदर लड़की से तोहार बियाह कराई जाई, बैंड बाजा बारात के साथे दुल्हन लेके आई तहार। का लाए हो बुआ हमरे खातिर? अरे हमार बाबू तोरे खातिर चॉकलेट लेके आई, ई बैग में रखे है, ई बैग लेके जाओ अंदर और निकाल के अपन खाए पी ले, ले, ले जाओ। हाँ बाबू, हमहू छेने की मिठाई लेके आई, अपने बैग में बाटे, दोनों बैग उठाई ले अपने बुआ के और जाओ निकाल के खाओ। ठीक है बुआ, हमार बुआ आई, मिठाई चॉकलेट लेके, हाँ, हमार बुआ आई। ए मलकिन, खड़ी काहे है? दोनों बहिन खरती हमरे जाओ, चाय नाश्ता का व्यवस्था करा, पकौड़ी उकौड़ी छान लियो, पियाजी उयाजी के, लौकी अधिकार बाटे, लौकी भजिया जिया छान दिया जाओ। बोलिन, बोलिन अपने दीदी लोग का भैया, बोलिन। ई निभोरू काटू हमरे बारे में तो कबो सोचबे नहीं करत कि हमार मेहरिया कितना परेशान होइ जाली बहिनिया लोग के आवे पे। कइ दिहिन ऑर्डर चाय नाश्ता पकौड़ी फुलौरी काय। आए भी ना आधो घंटा भय नहीं, हमार दिक्कत चालू होइ गए, परेशानी शुरू। ए भौजी ए, प्याजी के पकौड़ी हमरे खातिर बनाए, हमें बड़ा नीक लागत है। हमें बिल्कुल नहीं नीक लागत है प्याजी के पकौड़ी भौजी, लौकी बनाए दियो, लौकी भैया कहतिन ना, तो हमरे खातिर लौकी के बनाए दियो। हाँ माई लोग, फाइव स्टार होटल में तो बैठले है, ऑर्डर लगावत हियो, एने प्याजी के पकौड़ी खाए बे जनी का लौकी के पकौड़ी खाए के बाय। ए मलकिनिया, जा जल्दी से हमरे बहिन लोग खरती बनाए के लेके आओ प्याजी और लौकी का पकौड़ी और दूध में खाली चाय, जा। नटी गाड़ू नहीं कहे, हमार बस चलत नहीं बना तो तोहरे माई का, तोहरे दोनों दीदी का खूने चाय बनाई के पियाई दी तोहरे लोग का, है नहीं तो आइन हमार खून चूसे सब है। अरे मलकिन, है बैगवा ले लो, कलुआ के ले जाओ अंदर धई दे लियो। और बता दोनों दीदी, जीजा लोग ठीक हैं और घर में सब ठीक है ना? हाँ भैया, जीजो तोहार ठीक हैं और घर में भी एकदम सब चकाचक है। हमारा भैया सब ठीक ठाक बा। ई दोनों नंदियन का देख के ना खुनवे तो हमार खौल ग खौल। अब हमें कौनो न कौनो जुगाड़ लगाई के ना इनके सबके जौन एक महीना का टिकट कटाए के आए हैं ना छुट्टी मनावे, एक महीना ना दुइये दिन में इनका सबके हम रवाना कर दी, दुइये दिन में। कुछ न कुछ तो हमें दिमाग लगावे के पड़ी। ऐसन हम काव करी कि इनका सब जनी दुई दिन में ही चली जाए, नहीं तो एक महीना रहिए ना तब तो हम अधमरा हो जाब अधमरा। हाँ नहीं तो हम ना कह पाइब इनके सबके गुलामी। ई नंदी नंदा से तो हमार जीव उबी गए बाटे, हर सलिए चली आवत ही मुंह उठाए उठाए के। दादा माई हमार लाइफ पाट दीन, हम झियलत है झियलत। हमार कहूँ हम अपने मन के किए होते ना तो जहाँ नंद वंद ना होती वहीं हम करतेन। हाँ नहीं तो। चली, अबहिन तो दई दी था चाय पकौड़ी बनाई के, लेकिन बिहान से कुछ न कुछ तो हमें दिमाग लगावे के पड़ी इनके दोनों जन के खदियरे खातिर। दूसरे दिन। हाय अम्मा, भैया नहीं देखात है, सुबेरे सुबेरे कहाँ चला गए? अरे बिटिया, का है ना, रतिया भर बहुत बारिश भा है, तो उहे बेटवा कहिन कि अम्मा हो, पानी नहीं चलवावे के पड़ी, अपन पानी बरसा बाटे तो ना होला, धनवा लगवाई ले, तो उहे गइन है मनई हियरे। अब देखा मनई मिलत हिन कि नहीं मिलत हिन, मनइयन के साथ साथ बाटे, शायद मनई कुल बिजी हैं, बिजी। अरे, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी बाटे हमरे लिए। भगवान करे कलुआ के पापा के ना मनई ना मिले धान लगवावे के लिए। हाँ, फिर ही दोनों नंद से ही खटवाइब पूरा खेते का धान ना, इन्हीं दोनों जन से लगवाइब। जाना दूसरे दिन ना परेशान होई के या भाग जाए, भाग दोनों जनी। हाँ, ऐसे ही दिमाग लगाइब। भगवान खाली बस हमार साथ दे दिए, इन्हें मनई ना मिले कलुआ के पापा का बस। ए नंदरानी लोग, हला ढूंढा खाए खाए पानी पी लियो। ये रखे आई नंदरानी लोग, खाई लियो और एक एक गिलास पानी पी लियो। ए दुल्हनिया, ई ढूंढावा तो बड़ा दिन का होए, हैं? खराब होई गई ते हमरे बिटियन के खियावत है। अरे कुछ बनाई दी होती नाश्ता पानी। आ सासू अम्मा, तुहू बनाई दे, बनाई दे, दिन भर मनई कचर कचर खावे करी। देखते हो इतना गर्मी बाटे, पचत है ये नाई बा खाना पानी। और का नाश्ता पानी खाई है, अब खाना बनी तो खाई ली है, ढूंढा उंडा खाई के अपन पानी पी ली है। अरे अम्मा, ना परेशान हो, हमरे सबके पेट भरा है। रतिया खाना पूड़ी उड़ी भैया बनवाए दिए रहे तो उहे नाई पचा बाटे। नाश्ता पानी रहे दियो, अब खाना के लागे खाई जाई। नाश्ता पानी नहीं, एक एक बोरसी अब आग दे दिया, दोनों जनी कैली हैं। नाश्ता पानी एक दई बनाओ, एक दई खाना बनाओ, दुनिया भर के झाम। लियो बेटा, वो आई गए। का बा भैया, काहे तार मुँह लटका बाटे? हाँ भैया, का है? का बताई दीदी, सोचे रहन कि पैसा बच जाई, पानी नाई चलवावे के पड़ी, धान लाग जाई, बरसा बाटे, लेकिन मनइये नाई मिलिन, मनइये। जहाँ जाइत है सब मनई कुल बिजी हैं, केहू दूसरे खेते में, केहू अपने खेते में। अब हमरे समझी नाई आवत बा कैसे धान लागी। कहन बारिश भय बाटे तो लाग जाई, पानी चलवावे के पैसा बच जाई, वही पैसा का खाद वाद ले आइब, लेकिन लागत बा खर्चा बड़ा बढ़ ही जाई हमार। ए कल्लू का पापा, अब मनई नाई मिलत हइन त का भय? दुनो नंद आए हैं, दुनो नंद हमहू और चटकीला उटकीला के बोलाई के ना हुए, अपन बैठाई लेवा जाई। हाँ, जब पानी लाग बाटे खेते में तो बैठ जाई, नहीं तो बाद में पानी चलवावे के पड़ी, डबल खर्चा होई है। अरे मलकिनिया, तोर दिमाग खराब बाटे का? बहिन बिटिया आही 2 दिन खातिर घूमे ही, तो चली हम धान लगवाई, जे देखी ते का कही? ई पतोहिया ना, बोले से पहिले कुछ सोचत नाई। 2 दिन खातिर बिटिया हमार आही तो धान लगवइहैं ये। अरे अम्मा, तो का भय, दूसरे के हमरे सब लगावे जाइत है। शादी बियाह होई के तो का हमरे सबके कोनो हके नाई बाटे? हमनहुन के घर दुआर हुए, आपन काम करा जात है, दूसरे के नाई, कोनो शरम नाई बाटे। हाँ, भौजी तो सहिए कहतिन, बारिश भय बाटे तो अपन लाग जाए, नहीं तो बाद में पानी चलवाए के लगवावे के पड़ी तो खर्चे ही भैया के बाढ़ी ना। अरे बिटिया, कैसन बात करत बाटू? तोहरे घर के मनई जान पइहें त का कहिहें कि ई खातिर बिटिया बोलाई है धान लगवावे खातिर? नहीं, नहीं बिटिया, मनई नहीं मिलत हिन त का से बाद में पानी चलवाई के धान बैठाई जाई। ई कुल हमें नहीं करवावे के बा तोहरे लोग से। अरे अम्मा, काहे ना परेशान होत है ते? हमरे सब अपने अपने घरहू धान वान लगाई थे, तो ई हमन के घर दुआर नहीं हुए, लगाई देब त का होई जाई? हमन के ससुराल के टेंशन ना ले, हमन के ससुराल वाले कुछ नहीं बोली हैं। हाँ, तब मने और का, मने उनके ई कुल घर दुआर नाई हो, अपने घरे दुआरे लगइहैं कि दूसरे घरे करे जइहैं? आ काहे ससुराल वाले बोलिहैं, ससुररिया वाले नहीं करवावत हइन, नहीं लगवावत हइन। हाँ भौजी, सही कहत बाटी, वनहुर सब तो धान पिसान हमन से करवावत लगवावत हइन, तो नैहरे में कह देब तो का होई जाई? भैया, टेंशन ना लियो। हाँ, मनई तनई नहीं मिलत हिन तो का से, हमरे सभे लगाई देबा धान। हाँ, खाली बस बियवा उपार के ओकरे बाद जाई के लगाई देब, तू टेंशन ना लियो। हाँ भैया, यही लागे हमरे सभे चली थे जुड़े जुड़े अपन लगाई देबा, टेंशन ना लियो तू, मनई तनई नहीं मिलत हिन तो। हमरो सब जानी थे, एक्के जने है कमैया धमैया, अपन दुई पैसा बच जाई तो अच्छी बात बा ना। अरे बहिनी, हमें अच्छा नहीं लागत बाटे तोहर लोग धान लगाओ। हमन के अच्छा लागत है, कुल अच्छा लागत है, ठीक है? तू आपन काम करो, हमन के भी आपन काम करे दियो। ठीक है बहिनी, जब नहीं मनबो तो ठीक बाटे, चली तब हम लेवा ओवा कराई दी, ओहरियन तोहरे लोग बिया ओवा उपारो। हाँ, हाँ भैया, जाओ अपना लेवा ओवा करवाओ, हमरे हर बिया ओवा लेके आवत है, फिर लगवाई दे धान, जाओ। हे नंदरानी लोग, तोहरे दोनों जनी जाओ आगे आगे अपन लगाओ, हम अब खाना वाना बनाई के ना होई तब लेके आई, तो हमहू लपटी आई जाबे। ठीक है अम्मा, तो भैया बाहर लेवा करावत ही, हमरे सब चली बियावा उपार लेई। अम्मा, संझा के आवा जाई हमरे दोनों बहिन। अरे बिटिया, कुछ खाए पी लियो, कुछ खाए पियो नहीं, ऐसा चली गई हो। अरे अब्बा, भौजी लइहैं अम्मा बनाई के ना, तब खाई ले, टेंशन ना लेते। अब दुल्हन, जा तब जल्दी से बनाई लियो, और लेके चली जाओ बिटियन खाती खाना, अपनो चली जाओ, अपन लगवाई लेबू, जल्दी होई जाई। जाओ जल्दी से खाना पानी बनाओ, जाओ। हाँ, हाँ, सासू अम्मा जाई खाई। खाना नहीं, पानी बनाई, कुछ ना बनाई, बनाई बहिन। पहले जाई था हम आराम करब एक आध घंटा, ओकरे बाद उठब तब आराम से खाना पानी बनाइब। हाँ, तब लइके जाब, जब जान जाब कि आधा अधूरा पूरा लगाए होइहैं धान, जब पुरियात होत रही तब पहुँचब, जानो तनी भर मुँह नाम के लिए कई देई। ऐसे सब जनी का परेशान करब और खाए बिना भी दिए शरीर तूर दियब तूर। हाँ, टाइम से ना खानो दियब ना पानियो दियब, ऐसे कुछ ना कुछ आइडिया लगाए लगाए ना इनके सब जनी के परेशान करब, तब्बे जइहें इनके दोनों जनी। बिटियन का बलावत बलावत अइबो किही, त बिटिया हमारा उत्ते धान पिसान में लपटी आई गई। गौवा गढ़ी मनई देखी ते का कही कि बिटियन कहीं नाते बलाई हैं, धान लगवावत हैं। का करी, हमरे तो बड़ा टेंशन होई गए। जीजी हो, सुबेरे से संझा होई गए, ई भौजी देखाई नहीं पड़ी खाना लइके। आ बिगहन भर खेत हमरे सब धान लगाए भैन, का करे लागी भौजी, ना खाना लइके आई, ना अपना देखाई पड़ी। हमरे भूख प्यास बड़ी जोर से लागे, सुबेरे से पानी नहीं पिया गया रहा। आज बहिनिया का जनी का करे लागी भौजी, बताओ, 3-4 बज गए, अबहिन तक नहीं देखाई पड़ी। सुबेरे भी कुछ नहीं दिए रही खाए, ढूंढा लायक आगे धई दिए रही, पता नहीं कितने दिन का रहा, गन्हात रहा, चूटी देखे लाग रहा, इनाते खाएन नहीं, पनियो नहीं पिएन, इनाई की लाव ले चली बनाई के नंदियन के दे दी खाई लिए, कान का करे लागी। अरे बहिनी, तो तोहरे लोग कुछ खाए पिए नाई है यो? भौजी कुछ बनाई नाई दिए रही का? अरे नाई चटकीला, कुछ नाई बनावे नाई रही। सुबह में हमरे सब निकल गए, नहीं होत रहा कि अब खाना बनाई के लेके आई हैं, लेकिन देखो ई जून होई गए, बिगहन भर खेत लगाए भैन हमरे सब है, लेकिन भौजी नाई देखाई पड़ी। अरे वो कलुआ के माई, वो कलुआ के माई, हाँ, बहुत होशियार ही। हिया जीजी, कौनो कजरी वजरी गाओ, तनी मन मनसैन हुए, भूख तनी ध्यान हटे। और ऐसे खाली लगाइब ना, तो हमेशा ऐसे लागी कि भूखिए लाग बाटे। तनी भर और बचा बाटे, लगाई लेवा जा, तब घरे चला जाए। गाओ जीजी, गाओ कोनो कजरी वजरी। ठीक है बहिनिया। भरी दुनिया में केहू नाही मीत पिया, सुना गम के गीत पिया ना। भरी दुनिया में केहू नाही बनाएन कि हमार नंदर लोग वहाँ पे खटत बाटी, अब ले चलब खियाई, पेट भर के खइहैं। अच्छा, तब कहाँ बाटे तहार रच रच के खनवा, हैं? तो बतावत है जीजी, रच रच के तो बनायन, अब बनाए बनाए के गएन, कहे ला टिफिनिया निकाल ली, वही में लेके चली खनवा तोहरे लोग का। अंदरवा गएन टिफिनिया निकाले, वतने में दुइ ठो कुकुर आई गए, कुल जुठार दिहिस खनवा, सत्यानाश सबका। कुकुर जूठा कैसे तोहरे लोग के खियाई, बताओ? आई के तो हम खियाए सकत रहन, तोह लोग के कैसे मालूम पड़त कि कुकुर जुठार दिहे बाटे? लेकिन हमार ई नाई फर्ज बा ना कि तोह लोग के हम कुकुर के जूठ खियाई। एक काम करो नंदरानी, थोड़ा से ही बचा बाटे, लगाई लियो। संझा का बा बढ़िया खाना बनाई तब खायो। और जौन बचा खुचा बा हमहू लगवाई दी, जल्दी जल्दी बा होई जाई। जा भौजी नहीं कह, बनाई रच के खाना तो कुकुरे जुठुरवाई दिहिन। मजा आई गया, मजा। चेहरवा देखा कैसन सब जनी का लटक गा बाटे। अबहिन का नंदरानी, आगे आगे देखो हम केतना खेला खेलित है, जब तक तोहे लोग चली ना जाबू। अरे नैहरे में आराम करे, आराम तोहे लोग के हम अच्छे से निकाल लिया अबहीं पे। 15 दिन बाद। का जनी काई हमरे पतोहिया के होइगा बाटे, ना टाइम से खाना बनावत ही, ना नाश्ता पानी दियत बाटी। हमरे इतना जोर से भूख लाग बाटे कि भूख के मारे हमार देह कांपत है। अरे दुल्हनिया रे, खनवा ले आ, खाई ली रे, बहुत जोर से भूख लाग है। का भे अम्मा, काहे इतना चिल्लात है? अम्मा, चेहरा तोर काहे लटका बाटे? आई गो बिटिया घूम टहर के? हाँ अम्मा, 15 दिन ले होई गए आए। बड़की अम्मा के यहाँ, चाची के यहाँ नाई जा पाए रहन, तो उहे कहन जाई मिल भेटाई आई, नाई तो इहे कहिहैं कि बिटिया आवत ही मिलती भेटाती नाई, घमंडी हैं, तो उहे मिले चले गए रहन। नहीं, नहीं, अच्छा किहू बहिनी लोग, अच्छा किहू। 15 दिन होई गए तोहरे लोग के आए, घर ही से छुट्टी नाई मिला था तोहरे दोनों जन के, कैसे जाबू? जब से आए हो तब से तोहर भौजी कबो बीमार होई जाती, कबो कुछ, कबो कुछ होई जात बाटे वन्हे। कुल घर का काम बूत तोहरे लोग का करे के पड़त बाटे। आज 2 दिन से ये ठीक है, लेकिन टाइम से खाना पनिया नाई दियत ही बनाई का, बताओ, हमरे भूख लाग है। कब से बोलावत ही, सुनते नाई बाटी। भूख के मारे हमार देहिया कांपत बाटे, जनते हू सुगरही मनई है। अच्छा ठीक बा अम्मा, रुक जा, हम ही जाइत है, परस के ले आइत है खाना, के जने भौजी कुछ करत वरत हुए। हाँ अम्मा बैठे, हमरे सब ले आइत है खाना। दुइ ठे बिटिया आही घूमे टहरे, तो ये माई कबो बीमार होई जाती, कबो इनके नैहरे में केहू बीमार होई जाते, वहाँ चली जाती, और कबो अपना बनइहे तो जराए दिहे, सुलगाए दिहे खाना, कबो टाइमिये से नाई दिहे, भूख हमारे यहाँ एकदम से जान जात बा हमारे। का बताई बहिनी, केतना पैतरा अपनायन ई दुनो नंद के भगावे के लिए, लेकिन ई दुनो नंद जैसे गम लगाए चिपक गई नैहरे में, जाते नहीं जाते। काव काव नाई किहन इनके नाते, हम धान लगवाएन, खाए बिना दिन भर भुजाई दिहन, ओकरे बाद हम खुद बीमार पड़ गएन, पूरा घर के काम करवाएन, हैं? हम नैहरे 2 दिन खातिर चली गएन कि बनइहे खइहे तो भाग जइहे अपने घरे, तब्बो नाई गई। इही नाते मजबूरन हमें ई पैतरा अपनावे के पड़त बाटे। हाँ, ई आखिरी हुए आखिरी, एकरे बाद तो इनके लोग पक्का चली जइहे, पक्का। इतनी पगलेट हई कि इनके दुनो जनी समझ नाई पावत ही कि हमार भौजैया हमें भगावे चाहत बाटी। तब्बे तो इतना टाइम से खाना देत बा, ना पानी देत बा, बीमार होई जात हई, हैं? इनके लोग समझ नाई पावत ही कि चली जाई अपने घरे दुआरे। लेकिन ठीक बाटे ना, देखी त कब तक रहिहैं। अब ऐसन पैतरा अपनावत है ना कि इनके सब जनी भागी जइहें, भागी। हाँ, अब ई दवाई, वो दवाई, ई दवाई इतना कड़ुआ बाटे ना कि खाने में मिलाई देब कि सब जनी का मुँह एकदम कड़ुआ हो जाई। हाँ, फिर यहाँ रहिहैं नहीं, भागी जइहें। अब की तो समझी जइहें कि हाँ, हमें भगाऊ नाते हुआ दवाई। बाटी नैहरे में बैठे बैठे मुफ्त का रोटी तूरे, रोटी तुराई थे, रोटी तोहरे लोग के हम मोटा का पता रखा। अरे बाप रे बाप, बहिनिया, भौजैया हमन से इतना परेशान ही, हमरे सब जानी ना पायन। हाँ रे बड़की जीजी, बताओ ले हाल, इतना इतना ई षड्यंत्र रचिस, और हमरे सब जानी कि भौजैया हमार बीमार ही, तो चलो काम बूत कई लेवा जाए। हाँ, भैवा हमार इतना परेशान बा, तो चलो धान लगवाई लेवा जाए। हैं, एनहू नैहरे चली गई रही तो सोचत रही कि हमरे सब काम बूत करब तो भाग जाबे। अरे हमरे सब कामे के नाई ऊ है, केतनो काम रहे कई लेबे, लेकिन परिवार हमरे सब देखित है। लेकिन ठीक है ना भौजी, जहाँ तो लोग खुश रहो। हम ना जानत रहन हमार भौजैया हमन से इतना परेशान बाटी रे दीदी। अरे बहिनी, अब तो कान ऐंठ लीत है, कभो ना आइब। हमार भौजैया जब परेशान हुआ थी हमन से, तो काहे परेशानी बढ़ावे हन का? काव करे लागी बिटिया नो हमार गई वहीं रह गई, जाई देखी तो। अरे नंदरानी लोग, अरे भौजी, ई कुल करे का तुहे का जरूरत रहा? एक बार हमन से बताई दिए होती, बोल दिए होती कि तोहे लोग के यहाँ पे आइब हमें अच्छा नाई लागत है, तो हमरे सब नाई होते, जौने हाथे गोड़े आ रहे वही हाथे गोड़े चली जाते। भौजी, तू इतना परेशान भई हमन के लिए। हाँ भौजी, इतना इतना तुम्हें खेला खेले का जरूरी रहा, हैं? तू खाली बस एक बार बोल दिए होती कि तोहरे लोग चली जाए यहाँ से। अरे नंदरानी, का बोलत हो तोहरे लोग? कुछ समझ में नाई आवत बा हमरे। लेकिन भौजी, हमन के कुल समझ में आइ गया बाटे, ठीक है? लेकिन टेंशन ना लियो, ई खाना भी हमरे सब नाई खाबे, हमरे सब जाइत है लागे, खुश रहो तू खाली बस। लेकिन हाँ भौजी, बस बिनती करीत है, हमरे अम्मा का देखभाल अच्छे से किहू। हाँ, हमने नाई आइब, लेकिन हमरे अम्मा का देखभाल अच्छे से किहू। अरे बहिनी, तोहनो आई के ही काव करे लागो? कब से भूख लाग बा, हम मांगत हई खाना, दुल्हनिया। अरे अम्मा, भौजी परसत तो हई, परसत ही बा खाए, ले जात ही भौजी परस के। भौजी हो, अम्मा के दे दो खाना, भुखान ही अम्मा। आपो लोग बैठो नंद रानी लोग, खाना निकल गवा है। नाई भौजी, अबहिन भूख नाई लाग है। चलो बड़की जीजी, अपन बोरिया बिस्तर बानो और निकलो। हाँ रे बहिनिया, चल। का भे, कहाँ इन्होंने चली गई, खाना परसा बाटे? पता नहीं सासू अम्मा, कुछ समझ में नहीं आए। एक काम करो सासू अम्मा, ही बैठ के तू खाओ, हम देखी का, कहाँ गई हैं। हाँ, हाँ, लाओ हम खाई, हमरा बड़ा जोर से भूख लागा है। का होई गे बिटिया ने, खनवा परसा रहा, छोड़ छोड़ चली गई, नहीं समझ में आए। हमार देह काँपत बा, खाई ले तब जाई बात करी वनहन से का भाई। थोड़ी देर बाद। अरे मोटका बिटिया, ललका, ई अचानक तोहरे दोनों जनी काहे जात बाटू बिटिया, का भाई? हाँ दीदी, कुछ बात बा का? काहे अचानक तोहरे दोनों जनी जात बाटियो? जाए के रहा तो बतावे के रहा, कोनो व्यवस्था उवस्था नाई किहन, ना साड़ी, ना कपड़ा, ना हार, ना विदाई, ऐसे कैसे जाते हो तोहरे लोग? अरे भैया, जरूरी थोड़ी ना बाहर दइया विदाई करो कपड़ी कपड़ा के साथ में, कोनो जरूरी ना बा भैया। हमरे सब जाइत है, काम आइ गा बाटे। ए बिटिया, ऐसन कौन काम आइ गा जौन ऐसन तत्काल भागत बाटियो? का भे, बेटउआ से हमरे कोनो गलती होई गा कि पतोहिया से हमरे, कि हमसे? का तोहरे लोग के बुरा लगे बिटिया? हाँ दीदी, मलकिनिया हमार कुछ बोलिस का? हाँ, कुछ बोलिस तो बताओ हमें। अरे भैया, नाई, नाई, भौजी कुछ नहीं बोली वाली है, कैसन बात करत हो? वो तो हमरे सबके देख के इतना खुश भई, इतना हमरे सबके सेवा सत्कार की कि हमरे सब एकदम से प्रसन्न होई गए उनसे। कोनो गलती केहू से नाई भय बाटे। हाँ भैया, भौजी हमन के बहुत मानत महाथी, बहुत सेवा पानी की है। भगवान ऐसे सबका भौजाई दिए। उ का है ना भैया, बूढ़ा के हमरे फोन आए रहा, बहुत तबीयत खराब बाटे वनके। अब आज नहीं बिहान तो जाही के बा ना भैया, यही नाते चली जाई, नहीं तो बिहान के ये हुई कि नैहरे जाए बैठ गई तो ससुरारी में चाहे जौन हुए, इनके सबके कोनो उहे नहीं पड़त है, यही नाते। हाँ भैया, नहु गुस्सा आत रहिन कि अब चली आओ, कितना दिन रहबो। अरे हमरे दादा, ये दादा, कितना बड़ा हम गलती किहन। इनके लोग चाहती ना तो अपने महतारी और भाई से बोल देती कि भौजी ऐसे ऐसे हमरे साथे की है हमें भगावे के लिए, लेकिन कितनी अच्छी है इनके लोग। भैया इनके कुछ हमें ना बोले, अम्मा इनके कुछ हमें ना डांटे, एकरे वजह से सब जनी कैसन झूठ बोलत बाटी। अच्छा अम्मा, हमरे सब चली थे, लेट हुआ था बाटे। अरे बिटिया, ऐसे अचानक जात बाटे, अच्छा नाई लागत बाटे हमें। अरे बिटिया, एक दिन तो रुक जाओ, अच्छा से तोहार विदाई कराई दी, बिहान चली जाओ बच्चा। नाई अम्मा, बिहान के दिन ना धरो, नाई तो गुस्सइहैं तो नाई ठीक है। अरे हमार नंदरानी, ऐसे ना जाओ, ऐसे ना जाओ, हमरे मुँह पे तमाचा मार के। हमें माफ कइ दियो, हमार नंदरानी लोग, हमें माफ कइ दियो। अरे, अरे, भौजी, ई का करत बाटू? गोड़े वोड़े ना गिरो, भौजी। नाई, नाई, नंदरानी, हमें माफ कइ दियो। हम गलत रहे, नंदरानी, हम गलत रहे। तोरे लोग कितनी अच्छी है। हम बहुत गलत किहन तोरे लोग के साथे। गलत किहन? मतलब मलकिन, कहे का चाहती? कोई खुल के बताओ, हम समझे नहीं। अरे भैया, ई भौजी कुछ भी बोलती, कौनो बात नहीं है। बस नंदरानी, बस, कितना झूठ बोलबो। ए सासू अम्मा, कल्लू के पापा, हम बहुत गलत किहन, हमें माफ कइ दियो। दोनों नंद के देख के ना हमरे बुखार चढ़ गया। ई नाते ना टाइम से खाना बनावत रहन, बीमारी का नाटक भी किहन, इनके सबसे भूखा पेट धान लगवाएन, घर के सारा काम करवाएन कि इनके लोग कचाई के भाग जाए, हम ई घर छोड़ के अपने अपने घरे। यहाँ तक आज खाने में हम दवाई भी मिलावत रहन कि इनके सबके खुजली हुए, जुलाब हुए, जानो भाग जाए। लेकिन हमें अपने गलती के एहसास होई गए, हमें ऐसे नाई करे के रहा। तुहर हिम्मत कैसे हमरे बहिन लोग के साथ में ऐसे करे का? मारे वाला काम किए हूँ, मारे वाला। तुहर थपड़ियाई जितने उतने कम बाटे। अरे नहीं, नहीं भैया, मारे वारे के जरूरत नहीं बाटे, गलती सबसे हुआ था, उन्हों से होई गए, नहीं समझ पाई, गलती कइ दी। अब उन्हें अपने गलती का एहसास होई गए, हमन के कुछ नहीं चाहिए, हम खुश हई। कौनो शिकवा शिकायत नाई बा, कौनो दुख तकलीफ नाई बाटे हमन के, इंसान से ही गलती हुआ था भैया। हाँ भैया, मारो पीटो ना, हमरे सबके कौनो शिकायत नाई बा, टेंशन ना लियो। देखे रे, देखे रे कुलच्छिनिया, हमरे बहिनिया और तोरे में कितना अंतर बाटे, हैं? हमार बहिन आवत ही दो चार दिन खातिर तो तोहर कपार पिराए लागत है। सलिया भर तो पसर के रहबे करत ही ना, साल भर में एक्के दाई तो हमार दोनों बहिनी आवत ही, रह रह के कितना दिन रहिहैं? 10 दिन, 15 दिन, बहुत हो जाई तो महीना दिन, एसे ज्यादा रहिहैं का बहिन बिटिया? हाँ दुलहिन, ऐसे तुहे नाई करे के रहा। अरे आन नंदी दंदा रहत ही, आवत ही, अपने भौजाई के परेशान करत ही, हैं? उहू कुल में तो हमार बिटिया नाई है, लगे लगे तोहरे साथे साथे करवइबो किहीं, हैं? धान बैठवाए दिहू खाली पेटे, उन्हन के बिना खवाए पियाए बीमार होई गऊ, तुहे संभारी खवाई पियाई, यहाँ तक तार गोड़ हाथ कुल दबाई किहीं, हैं? तब तू इतना बड़ा खेला खेली हमरे बिटियन के भगावे के लिए। गलती होई गई सासू अम्मा, गलती होई गई हमसे, बहुत बड़ा गलती होई गई, हमें माफ कर दिया। नहीं, माफी तुहे ना मिली। तहार सजा इहे बाटे कि तू हमेशा हमेशा के लिए हमार घर छोड़ के चली जा। जा अपने नैहरे रहो। अरे ए भैया, ई का कहत बाटे? अरे हमरे सबके आदमी ऐसे हमन का लाइके यहाँ पे छोड़ जइहें तो तोहरे दिल पे का बीती, हैं? आखिर उहो तो केहू का बहिन बिटिया हुए। मानत ही वो गलती किए ही तो अपने गलती का एहसास भी करत ही ना, पश्चाताप करत ही ना, उन्हें उनसे गलती होई गया बाटे। तो ऐसे ना करा भैया, माफ कर दिया और हंसी खुशी से रहो। हमन के का, हमन के तो एक दिन तो जाही का बाटे, तो अभी नहीं चली जाब तो का होई जाई? नहीं नंदरानी लोग, अगर अबहिने चली जाबो तो हम समझ जाब कि हमें माफ नहीं किए। जियो मत जाओ, एक महीना खातिर आए रहे, एक महीना होई के तब जाओ, 15 दिन और रुक जाओ जीजी। हमें अपने गलती का पश्चाताप करे दियो, हम खूब सेवा पानी करबे तोहरे लोग के जीजी। अच्छा अच्छा ठीक है बाटे भौजी, तू रो ना, रो ना, हमरे सब नाई जाब बस, लेकिन तू रो मत, हम माफ कर दिए ना हमरे सब है। हाँ भौजी, हमरे सब माफ कर दिए, रो ना, परेशान ना हो भैया, अम्मा कुछ नहीं बोलिहैं तुम्हें। गलती इंसान से हुअत है और इंसान अपन गलती जब मान लेत है ना, वो बहुत बड़ा बात रहत है। तो तू अपन गलती एहसास किहू, मानत ही, ये बहुत हमरे लिए अच्छी बात है, हमरे सब खुश है गए। भौजी, अब हमने खुदे बनाई खाई कि बनाई खियाइबू? नाई नाई नंदरानी, हम बनाई के खियाइब, आ जौन कहबू तौन खियाइब। बस तोहर लोग जाओ ना, हमें माफ कर दियो। कई दिहन, कई दिहन माफ। अब का माफी मांग मांग के पेट भरबू कि खाना ना खियाइबू? हाँ हाँ नंदरानी, चलो खाना हम खियाई तो दूसर बनाई के। ठीक है, चलो। इनके बहुत ज्यादा ही दिमाग चलत है ना, इनके दिमाग हमें ठिकाने लगावे के पड़ी। अब्बे हम इनके दादा माई लगे फोन लगाइत है, बताइत है इनके सारा शिकायत। इतनी हमार नीक नीक बहिन ही, इतनी समझदार, हमरे बहिन के साथे भगावे के नाते इतना बड़ा षड्यंत्र रची हैं। हमार बहिनिया भले इन्हें माफ कर दिए हैं, लेकिन हम इन्हें माफ ना कर पाए।